दादा। खेतम कहाँ है क्यों? आया रुपया ना यार। पढ़े जइहो कि ना जइहो? ना जइबे। काहे ना जइहो? आज ना जइबे, आज है उनके यहाँ। ई कौन चीज बनाया हो? अरे यार, ये गोहूँ रखावे के, तुम्हें कुछ पता नहीं, खाली पढ़े आत हो, पढ़े वाली करो भी। आज हम ना जइबे। काहे ना जइहो? पैसा नहीं है, कापी लिए थे। पैसा चलो घरे ले लियो, पैसा देबे घरे। चलो घरे पैसा दे सके, पढ़े जाओ। आज हम ना जइबे। अब पैसा दे तब काहे ना जइहो? ना जइबे। आज उनके यहाँ आइस है। केके यहाँ आइस? दोस्त हमरे जात हैं। तो दोस्त तोहरे जात है, उनका नेवता है तब जात है, तोहार नेवता नहीं तो कस्ते चले जइहो? तब हम जइबे, हमर रुपया लेव तके पढ़े जाओ, ठीक है? नेवता भाती कहूँ ना करे। तब हम जइबे, रुपया तोको दे दी, तके जाओ पढ़ आओ। पढ़े हम ना जइबे, आज जइबे तो जइबे। कहाँ जइहो? वहाँ खानवा खाए। ना जइबे। जाओ पढ़ आओ, करम ना खराब करो अपन, ठीक है? निकलो बाहर। तो जइबे ना हम खाए। आए। अब तो नेवतो नहीं, वैसे जइहो खाए। तब हम जइबे, हमें रुपया दे, हम जइबे, हमारे सब दोस्त जात हैं आज। तो दोस्त चक्कर में काहे पड़े हो तू? काहे ना पड़ी, दोस्त जहाँ रहे, तहाँ रहे, तू दोस्त के साथे ना रहत रहे, बहराइच तक के जात रहे और खाना खाए। हम तोहरे में के पैसा कब्बो नहीं पाइता पढ़े जाए, एको पैसा हमरे पास नहीं रहता। हमें बप्पा अम्मा एको पैसा देते रहे, गरीबी रहा, ठीक है? हाँ, गरीबी रहा। कब्बो एको पैसा हमें नहीं मिलत रहा। पढ़ नहीं पाए तो गरीबी रहा, तो पैसे नहीं देत रहे। अब का पढ़त तो हो, बहाना मारत हो कि पढ़े जइबे, पढ़े जइबे। हाँ, साइकिलियो आज पंचर हो गया, हम ना जइबे। साइकिल पंचर हो गया, चलो रुपया ले लो, साइकिल बनवाई लो, कापी ले लो, के पढ़े जाओ। ना जइबे, हम दग गा है, गाँव टैरो पछो पंचर ही। तो चलो हम टैरो सब बदला देब, लेकिन पढ़े जाओ, पढ़ाई खर्चा नहीं करे के, ठीक है? साइकिल बीमा चढ़ा नहीं, कहूँ टूट जी रस्ते में। ना जइबे। तोरे पास पढ़ाई ना पढ़ाई बहुत बहाना है कि ना? हाँ? बहुत बहाना है। इनका मतलब तू पढ़ा नहीं चाहत हो। हाँ। ना पढ़े मन लगे, चलो कहूँ होटल पे रख दी, काम करो। काहे तू ना जा सकत हो होटल पे यहाँ? तब काहे बहाना? बैगो फाट गा है, सब गा है। सब फाट गा है। हाँ। 2 साल के बैग हो गा है, 4 साल के साइकिल। हाँ। हमें रुपया दे तो हम टायर रिम सब बदलवा लेबे, लगवा लेबे। अब जितना बैगो तोरे पास नहीं बा। पढ़े के बहाना होइगा है, उतना कोनो बहाना ना है। हम यहाँ रात दिन मजदूरी करी से कि कोनो में हमार छोट भाई पढ़े लिखे, पढ़े लिखे, नहीं तो हम पढ़े में तो मना ही नहीं करते हैं। हाँ, कोनो बहाना मारी, दोसर ही बहाना नहीं काम आवत है। अरे दादा, गोड़वा। का होइगा? टूट गा। कहाँ टूट गया गोड़वा? कहाँ तो घाव आएगा? गिर पड़े गच से। अभी नीके नीके तो तुरंते गिर पड़े हो। हाँ। बहुत पिरात है, टूट गा। नीचो होइते नहीं है। अच्छा तो चल घरे, चल ना जाए पढ़े, चल। चल। आओ खेतों हम दे। निकल, धीरे से निकल जा। जाओ खेते में, जाओ काम करो, हम धीरे धीरे चले जाइए, तो पकड़ो, यहाँ पर जी दवाई खराब है। हाँ, जाओ। चल, चल। बहाना मिल गया, गोड़ सब ठीक ठाक है। आज बहाना मिल गया, पहले ही दे। आज पुष्पा राज ना और समझा क्या? फायर है, फायर है। बहाना एक से एक बड़े जाइब कस के। ई देहात में इहन हमें राखे नहीं कहीं नहीं है। कहा तो पहले न कहा तो ले चलो मस्त। चली देखियो के दवाई कराई ली, गोड़ टूट गया, ओकर चिल्लात है। चलो भैया। वाह, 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 रुपया दिन ना गोड़ टूट रहा है हमार, और लायन बढ़िया गाना सुनित है, तब देहात में और मजा है। हाँ। आई, भाई, वाह, वाह। अरे दादा! आ! ई तो का गोड़ तो एक बहाना रहे, म्यूजिक बनावत हो। हम बहाना बता रहा कि गोड़ तो है। ई पढ़े बहुत बहाना है। ना पढ़े बहुत बहाना है कि ना? हम बता रहे बहाना है, गोड़ हमारा टूट गया। पिरात है। अब यहाँ लगा है म्यूजिक सुना, देवलाल यादव गाना सुनत है। अब बहाना बनाई हो? ना बनाई। कल से पढ़े जाइबे ना जाइहो? पढ़े जाइहो? जाइहो? ना पढ़े को तो खेतन काम करो। पढ़न तो का मन ना लागत है, हम बहाना बनाई नहीं। भाग जी बाबा, हम पढ़वा बाहर भाग जाओ। हाँ। मतलब बाहर भाग के पैसा तो मिली। ये तो कील गिराई दिया, 10-10 रुपया का, यह गिरा, यह गिरा, यह गिरा, ये रुपया नहीं है। रुपया नहीं, बहाना पढ़े। हाँ। गाना सुन में जाओ। हाँ, गाना सुन।